Copyright disclaimer: under Section 107 of the Copyright Act 1976, allowance is made for fair use for purposes such as criticism, comment, news reporting, scholarship, and research. Fair use is a use permitted by copyright statute that might otherwise be infringing. Non-profit, educational, or personal use tips the balance in favor of fair use. जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। ए। हंसते हंसते। ए। हाँ। कहत ही। का भा? तुम्हार आदमी अटा ना? हाँ, तो? हमरे ऊपर कौनो बात के ध्यान देत है? अब भावा का ऐसे करे पर यार, बताओ ना का बात है, तो अबे जाना। काम भैया, मूड़ पिरात है, गोड़ पिरात है, तो ना हमको दवाई नहीं लियाइ दे पावत है। जुखामे से मनई के बुखारो धरात, मुंह सब पिरात, जुखाम अपने आप सही हो, ओकर दवाई जरूरत ना पड़ते। अच्छा। और का? मतलब तू खाई लेबा दवाई, हमका ना लियो, बस आज 4 दिन से हमरे भवा बाटे, हम खटिया से उठ बैठ नहीं पावत, इतना पिरात है हाथ गोड़। एक बात बताओ। हाँ। हमका दवाई खात देखे है? अरे तो तू ना खाबा ना तो हमका तो खाइन के पड़े। हाथ मूड़े के पीरा जुखामे से होत है, बुखार जुखामे से चढ़त है, हाथ पैर दर्द करा, तू अपने आप सही हो जाए। दवाई लियो बक नहीं। जब कही दे सही हो जाए, दवाई बेर के तब परेशानी है रे। तो फिर आज हम जाती लेके चलियो दवाई। कहाँ जाबे? चौराहा पे। तो चौराहा पे जाबे? हाँ, तो ई बार कहती जा लेके चला दवाई तो नहीं सुनता है। अच्छा, एक बात बताओ। हाँ। तो ये हर हफ्ता बीमार रहत है और हर हफ्ता तोरे लिए दवाई आवत है। ये बताओ, तोरे पास कौन बीमारी हो गई जो तो ठिकात नाहीं बे? ई बतावा। हाँ। तोका देखात नाहीं है, नुकुरा नाक चुई जाती है। हाँ, ई मूड़े के बीमारी, सर, ई जुकाम उकाम कौन बीमारी? पिरात है, गोड़ पिरात बा, हाथ पिरात बा, पेट पिरात है, सब दिन भर काम करब अकेले ही घरे में, तो थकाई ना लागी? जब से बियाह भा बा, तब से छिनार दवाई, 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 हर हफ्ता दवाई, जितना कमान उससे ज्यादा। तो हमारो माई बाप तोके बताए रहे ना। तोरे दवाई के चक्कर में 1 बिस्सा खेत गहने रख उठा बा। 1 बिस्सा का, 2 बिस्सा गहने रखा, अगर कराए पाओ तो ठीक है ना, हमरा नैहरे भेज दा। अच्छा ठीक है, रहो हम जाते दवाई लेके आवत ही तोर। जा। तो ठिकाबे ना जिंदगी में ने। हाँ, तनिक मस्त से दवाई लेके आया। अब बात जमाल घोटा लिया के दे दे, दौड़ते ही रह जाओ फिर वहीं। हाँ, तो जमाल घोटा हमका पियाई देबा ना, तो हम तोका फ्यूराडान पियाई दे। तो हमको मारे मेरे लखे नहीं है। हाँ, तू हमको खुद ही घर लखा आवत है दवाई लेके। तो जा, तेरे घर में सोने चांदी मेरा सब लखत रहा भाई। आई, आई, इनकर घर लखत रहा, मौका हेरत रहे। उ त हमहू जानत ही कि जुखामी में दवाई ना खावा जात। हमहू चली अपने आशिक से मिल के आई। गवा के नाय है जगाड़ा। अरे सोच सोच जिया हमरो, सोच सोच जिया हमरो, हरे काहे घबराता दरोगा जी हो। हरे 4 दिन से मेहरी वाला वादा दरोगा जी हो, हरे 4 दिन से मेहरी वाला पता, मेहरारू लापता बा। ई त गाँव वालेन के गाना गा के सुनावत है, ताकि सब सोचा कि बुढ़ौना रोवत बा मेहरारू के चक्कर में, लेकिन आपन त चक्कर भैया हो, कतौ और नहीं ठेलात बा। का हो, सरसों में केउ ना आए बा? ए कोने तरे के ना भैया बात के सुने। कहत ही 1 मिनट भैया हो। देखी निकरी के नाय घरा से हो, नाय पता लाग अंड बंड घर इनकरत होय। एकर आदमी मोछंदरवा सार एक नंबर के नीच बा। देखा साले के मन कहत जूता उतार के मारी। टर, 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 हेलो। भैया, माँ करेजा कहाँ बाटू? अकेला ही आई हो, केहू सुनात ना आई बा। कहाँ आया तू? बस भैया घरे निकला आई, कहत आई ना हुई ले तूने खेत में, भैया राजा, अकेला ही आ। तू बता ना कहाँ गया? कौनो बात नहीं न तब हमारा ना, ना कौनो रास्ता में कौनो पाछा साछा ना करे। अरे उ दिन अलग बात रहा, उ कौनो सार बताए दे रहन तब उ सार पाछा करे रहन। तू चिंता जिन करा, हम आई ना। ठीक है, आवत आई। ओके, बाय, टाटा। भैया बुलाई, ओ दिन पाछे तोरे लग रहन लवंडा, देख ताक के चला। हाँ, कौनो सान ना देखा। चल भैया। जियरा में आके बसा जाई तू मोरे। काका? हाँ बेटवा। कहाँ इधर? भैया जात ही लहसुने खेत देखइ। लहसुने खेत तो ना देखा जाता। हमार कहइ मतलब, तोका कौनो बात के प्रॉब्लम बा? बा, बहुत प्रॉब्लम बा। बताओ ताई। बहुत जानकारी बा तोहरे बारे में हमका। हमरे बारे में तारे प्रधानमंत्री जानकारी ना रख पान। तोरे जैसे ए गाँव के लुलुई भुलुई हमरे बारे में जानकारी, कौन जानकारी तई बताओ तो? इतना उड़ा ना, एक बात बोल दे तो भाई सब ठंडा ही जाए। एक बात बताई दे, बताई दे। कहा तही? हाँ। मोछंदरवा के मेहरारू तोहार चक्कर बा ना? का रे सारे, कनवा में सारे ओलियाई जाता ना, आई, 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 कह के। फिर से सुन ले। हाँ। मोछंदरवा के मेहरारू तोहार चक्कर बा ना? का रे सारे, ई बताओ, ई का अंड बंड बोलता रे? अंड बंड? हाँ। ये कहा कि कहाँ देखे बे? हाँ, बताओ कहाँ देखे बे? अब बताई तो कहाँ? बताओ ताई। अबे जो रस्तवा में गावत की हाँ। चला आवत है। हाँ। बस। एक बात बताई ससुर, तू ना अंतर्यामी ना होइ गई है, समझू गजब बेइज्जती है। अंतर्यामी? हाँ। एका ना देखा, बगलिए दीवार रही। हाँ। वही के पिछवे हम काम करते रहे। तो काम करत रहता हूँ? जमीनिया ओकरे पिछवा वाली अपना ही है। हमका ढेर भजन कीर्तन जिन सुनावा बेटवा, आ तू जहाँ जात हा, जा ना, एक मोबाइल खींच के मार दे, हपड़ोई सपड़ोई अलगा आई जाए। बुढ़ान चला जात हा तू यार काका। हाँ। तनिको तनिक लाज ओज रख ले अपन। अरे लाज काहे करी बेटवा, अरे हमर जिंदगानी लाज काहे करी बेटवा। अरे हम चाहत बाटी अपने जितबे बनाई चार कहानी। बस अरे लाज काहे करी बेटवा, अरे हमर जिंदगानी लाज काहे करी बेटवा। अब चुप रह। हाँ। हाँ, बतावा। आ ढेर के उड़ा ना, ठीक बा? हाँ। बुढ़ाई जाए, एकदम शरीर होइ गया है यार तोहार। हाँ। ऐसा है बेटवा, जा। जहाँ जात आ जा तू, जा। जा तो हमें पिलाबा तू, जरूर पिलाई जा। अरे नाही तो जिंदगी हमार। और राम गजोधर, ठीक है? हकीकत में पेश आया हमसे। अरे कौनो बात ना है ना, और हाल चाल बढ़िया है ना? चला हम लौटा के मिली तोसे, ठीक? टाटा बाय बाय। का भौजी, कहाँ जात गया है बहुत चमक धमक कई के? जाते तोर दीदी के लिए। का करे? घूमा जाते ही और का करे जाते ही? अरे घूमे का करे जाते? मतलब तोका देखात का बा? खेते बारी जाते ही, औ कहूँ जाते ही, टोकब जरूरी है? अरे भौजी, इतना जमाए उमाए के जात गया, ये भी नहीं पूछत ही कहाँ जात गया है। काहे बियाह शादी भवा बाटे तो जमाई ना सकी? अरे तो बताई दे हमहू कहाँ जात गया है। अरे खेते बारी जाते ही और कहाँ जाबे? और तोके कहाँ बताई? नाही, हम कहे खेते बारी मनई इतना सजाई सज के नाही जाता है। अरे का सजी यही है जगाड़ू? अरे सजी है तबे त कहत ही। हमका लागत है ना, तोका भगवान पैदा करत की चला गरहेन हगई, ओइसे तोका गोबर बनाए दे हैं, समझा कि नाही? तू जहाँ जाता है जा, और हम जहाँ जाते ही जा जा। अगर काम ना बा ना, तो तहार का हम कूटब आए के बाद। चला ठीक। महारानी गाड़ू नाही, जाओ। रोकले रोकात ना बा आँखिया से नीर रे, आ लागता कि बेधाता वे आ देहिया में तीर रे। त हाली कवनो बयेद के बोला दे माई रे, बिना जान के आ जियल नहीं जाई हमके, आ सुइया जहर के आ लगवा दे माई रे। कहो, कहा लेसुनवा खेतवा में आउ लेसुनवा खेतवा ना, मुड़िया खेतवा में। पागल पासे देख लेसुनो बोए है। पहिले ही बतावा। हाँ। देखा, ई खेते खरियाने हम आई ओई ना पाउब, जौन बात का साफ बा। काहे? काहे से? अरे ककरी कानापुर के आ गाजर गाजीपुर के, त होलिया में माजा जी। अरे मुरैया जौनपुर के, आ होलिया में माजा जी। ए, हाँ। एमे छेद है। छेद छेद हो जाई तोरा बाती में रे, बाती में रे। सिक्सर के छाव गोली छाती में रे, छाती में रे। कहत ही? हाँ। मुड़िया बहुत तीत है, पादे रहे का बोवत की? पागल या का? हाँ। एमे दवाई डाले ही। अरे दवाई वाली मुरी खिया था, कहूँ मर मुराई गए तो? धोए आई पागल। धोए है? कहाँ धोए? पनिया तो ना सब बात छोड़ा। हाँ। पहले नंबर मिलन खेते खरियाने में बंद। हम घरे मिलन कइ पाउब, बात खतम। अच्छा। अरे। हाँ। अरे हमार भतरा जान जाए ना, गड़ासी धइ के काट जाए, काट। अरे भले मरब हम फांसी से, आ तोरे दुल्हा के कर महतारी टिन्ना फारे, ओका काटब गड़ासी से। ए, हाँ। गड़ासी काटे से पहले ना, पेल दे तोरे गाड़ी में लाठी। के? भतरा। पागल या। अरे, ओकरे बहुत जोर है। ऐसे पकड़े जहाँ ना, आ निहुराए, हाँ। सीधा डाल के खड़ा कर दे धोखे में। पागल रखे, एक चाप देब, चला जाई, राम राम सत्य। हाँ, तो ऐसे नामो जिल्ला। नहीं कहूँ पुलिस के पता चल गई ना, तो चला जाबा। पागल, थाना पुलिस तो हम कुल मिलाए के मिला ही, सब जाना तीन। हमारे बारे में सब जाने। ना पूछा हम तोसे मिले कैसे आए हैं। कैसे? हाँ? कैसे? कैसे? अपने भतारे से बताए बहाना। हाँ। हमरे जुकाम भई बा, मूड़ पिरात बा, गोड़ पिरात बा, पेट पिरात बा, हाथ पिरात बा। जा हमका दवाई लेके आवा। हाँ। जब चला गवा दवाई लेने, तो हम तोरे लगे आवत रहे मिले मूड़ी खातिर। हाँ। अरे, एक ठे जवन देवरवा बाटे। हाँ, हाँ। ऊ तो महारानी गाड़ा, न ओकरे बोले के सहूर, हाँ। न ओकरे हंसई के सहूर, हाँ। जैसे गूंगा गूंगा ही रह गया। हमका लागत है ना, ओका भगवान बनावत की कुछ कहूँ चला गवा रहे। अरे देखने में लगती एकदम प्यारी हो सनम, अरे देखने में लगती एकदम प्यारी हो सनम, बाकी भातारा से करती तुम होशियारी हो सनम, बाकी भातारा से करती होशियारी हो सनम। ए, हाँ। भतारे के ना, हाँ। अपने ऐसा मेल पढ़ाई पढ़ाई देई थी ना, हाँ। कि तू दिन भर पढ़त पढ़त उही में पड़ई रह जाता। अच्छा, सब बात छोड़ा। हाँ। देखा, हम तोहका पहिले न बताए, खेते खरियाना में मुलाकात न होइ पाए। हाँ। एकातिक हमरे पाछे मजे के दुश्मन लग चुका है। अरे, तोहरे पीछे ना है, हमरे पीछे लग गा है। ये बड़े खेते में मिली थी ना, हाँ। अगर पकड़ा जात तो लहसुन चल ले, बेचार हाँ। छपूती, मूरी चल ले, सरसों चल ले, बच जाबै। हाँ, त अब जान ला हम अगर शाम घरे में पकड़ब ना, हाँ। तो बढ़िया से हो जाए कुटाई। 5-6 साल से घरे, खेतन मिलत है, घरे आउ, शाम की बात खत्म। क्या संझा खाई जाए, तहार जिद है ना, हाँ। पकड़ाया तो हमारे नाम जिन बताया। ठीक, जाइए, जाओ। जात ही ना? जा। संझा खाया कुछ नहीं आया। हाँ, जा, हम भाई संझा खाऊ। खाए पिए वाला। हाँ। अगर न लेके आया ना, मार से मुंह टूट जाए। तोके खियाइब रसगुलवा ये जान, तोके खियाइब रसगुलवा ये जान, हथवा में देहब फूलवा ये जान, तोके खियाइब रसगुलवा ये जान, आ तोके, अरे हथवा में देहब फूलवा ये जान, अरे हथवा में फूलवा दई के तोसे मोहब्बत प्यार जताइब हो, तोसे मिले ए हमारा सोना, शाम के घरे तोरे आइब हो, भले जान जाई तोहार कुलवा ये जान, आ हथवा में देब तोके फूलवा ये जान। ऐसा है भुलाई हो, तोरे पाछे मजे के दुश्मन लगा भैया हो। अब घरे चला, आ संझा का राजा, संझा की। कस रे, कहाँ गए? अरे कहाँ गए? ये दिखाती ना, अब कहाँ गई? कस रे? का बा? कहाँ गई रहे? ले दवाई। तनी खेते कई थी। ले, अब दवाई खाए लो जाए, आराम होइ जाए, बुखारे का है, मूड़े का है। अरे बोला जिन, इतना तेज जुकाम होइ गई। जब नहीं परोत रहो तो खेते गई का करे गई रहू? अरे गई रहे लहसुन पाती ले आवे, मिलबे ना भाई, चटनी खाए के मन कहत रहे। मतलब इयन दे बुखार सुखार धरे बा, चटनी खाए के मन लहकत बा। अरे तो बुखार रहे ना तो तीते खाए के मन कहे, खट्टा खाए के मन कहे, जानता साग भाजी खाए देखे ना बुखार और चढ़ी आवत बा। चल ठीक है, जा बनाओ, जा दवाई खाए के आराम कर जा। का बनाई? बनाओ ना, जा दवाई खाए के आराम कर। ठीक है। हाँ जा। बतावा, घरे जाते मन इनके चटनी खवास लग गए, बुखार सुखार धइले रहन ही। चला, ठिका जान महाराज, बहुत बड़ी बात यह है, मरत यहाँ सारा दिन। अरे राम हो। ए, ए। का रे? ऐसा मेल सोवत है, लागत जना घोड़ा हाथी बेच के सोवत है। मतलब मने थकाई लागत, नींद नहीं है ना ओकरे। कहत ही ना, अब का है? हमारे बहुत कमजोरी है, जाता का खिटानी सोनी से ले आउता। फिर तोरे कमजोरी धइले है। अरे बोला जी, हमें चक्कर आवत है, दुआर भरत रहे ना, गिर परी रहे। और ओकरे बाद खाना बनाए जात रहे, तो ऐसे आँखी लगे अनियर हो जात है। अगर खाब पियब ना, शरीर में जोर जहान ना रहे, तो कहाँ से बने खियाऊ? करे तो दोपहर दवाई लेके आए ना राम भवा। अरे दवाई से आराम उराम नाहीं भवा, टानिस ले आऊ तो तनिक हमरे हाथवा गोड़वा में जान आ जात, खून उन ना दिखता, पूरा हाथ वाथ पियर होइ गया बा। मरा, तू हमका दवाई दवा आधा मारी डबू, आधा मर चुका ही, आधे बचाओ हो निपोर के धई दू। अरे दवाई लिया तो निपुरबा ना। अरे चला जब चौराहा पे दवाई वाई लेना, हाथे गोड़े खून दौड़े लागी। टेंशन जिन, तोहार काहे ना दौड़त बाटे, हमार दौड़े लागे, तो हम तो ठीक है, हमार ना दौड़त है। अगर ना जाए के होई तो उहो बतावा, अगर जाए के होई तो उहो बतावा। हर दाग ये नाटक है तोहार। काउ नाटक है? हाँ, दिमाग चाटे धई दे हमारे यहाँ। तोहका दही नथियऊ ना, ऐसा मेल धौड़ाऊ, ऐसा मेल धौड़ाऊ ना, तू हग मरबा पैंटे चड्ढी में। नदी गाड़ू नाही तऊ। ई त बहाना रहन ही कि जा हमका टानिस ले आवा, हमरा चक्कर आवत बा, हे ई आवत बा, हऊ आवत बा। जवन बोलाए यही बुढ़ऊ के, अगर जाता ना महारानी गाड़ू तो हम मिलित कैसे? अब संझा होत है, कई बजत है? 5 बजत है। आए जाते हैं जल्दी से, भगवान नहीं जाए, हमार भतरऊ दवाई सवाई लेके चला आए ना, कहूँ देख गवत आए छोड़ बाय होए, न एहर क होब, न ओहर क होबई, बीचे में रहा फंसी। देखा कौनी कइती निकल के जाई थी, बैठी यही, देखा कब आवत। अरे चींटी घुसाल रहे, अरे बोरी भर सकार में, अत हो गइनी कंगाल हम त महल के चक्कर में, हो गइनी कंगाल हम। हाँ हो, अकेला ही बैठी बा, एकर भतारा त नाही देखात बा। चल भैया भुलाई। हेलो, हेलो, ए सोना, सुत गइलू का सोना? कवन तू बतिया से बाटू नाराज हो? काहे मुँह फुलैले बाड़ू, बोलत नाहीं खुआज हो? हेलो, हेलो, ए सोना। एक घंटा से बैठी यही, का करत रहे? हमें भतार आई जाए चौराहा पर से, हाँ। त अगर यहाँ ऐसे हमका तोहका देख लेई, हाँ। त का कही बतावा? पहले ही बताओ, का करेगा बताओ भतारा? अरे भतारा के भेजे हमके, जा हमका टानिस ले आवा, हमरे चक्कर आवत बा। हाँ। हाँ, त कहे सरे त हमका मार डलबे दवाई में ढोवत ढोवत। हरिया पागलिया का बात बा। हाँ। क्यों नहीं बा? त ये अपने भतारे के पाठ बहुत पढ़ावत है। पाठ का जौन जौन उनका पढ़ाई दी थी कहानी ना, हाँ, हाँ। उ कहानी में डूबा रहत बेचारा, निकरी नहीं पावत। तो निकरे कैसे? हाँ। नाम हमार भुलई, हाँ। हम भुलवाई देई थी अच्छे अच्छे के। हाँ। तोरे भतारे कवन बुनियाद पागल। हाँ, सही कहा था। कहा था ही। हाँ। घरे के था बिना तोका कहे का, तोका कुछ पता बा? नहीं। यार, अब कुछ निक नाई लागत बा। निक ना लागत बा? ना। त का करी, चली भाग चली का? कुछ कार्यक्रम आगे बढ़ाओ। अरे, 7 साल हो गया, कुछ तो जनाओ। अब मन नहीं लग रहा है तेरे बिना। अरे, बीत गए 7 साल 4 दिना। कहा कही ना? हाँ। कौनो जुगाड़ लगाउता। हाँ। चली। चली? हाँ। एक काम करा। हाँ। जुगाड़ पानी छोड़ा। हाँ। अब हम सोचा तही ना। अब आवा चली, जौने बिना आई है, आवा। चली? हाँ, आवा। अच्छा। हाँ। आवा। आगे, हाँ, आवा। बस, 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 कहाँ? कहाँ? यही बारे तोहर बीमारी धरे रही ही। कौन तारवा कटाए दुल्हनिया? अरे तार कट गया, वो करंट आवत है। हम कहे जाए चाय बनाई पी ले, हमें करंट आवत रहा। तू बुढ़ऊ जात रहन, हम के बुढ़ऊ तई के देखता काऊ छटका बा। हाँ भैया। ये लाइन मिस्त्री, वो लाइन मैन है ने? हाँ भैया। हाँ, मनई अटन का पता, उनका थोड़ बहुत जानकारी ना भैया, आवत है। आवत है। जानी थी। अच्छा। हाल कुछ जानी कवन कब कैसे कराई कहा है। तारी बीमारी अब ठीक हुई का? अब एक से फिट ही है। बीमारी का फिट होई गई। ई सब का भाई? जुआ पड़ा बा, जुआ। जुआ पड़ता है? हाँ, चली भैया। कहाँ जाबे? जाते ही घरे। कहाँ जाबे घरे? कहाँ जाबा घरे? भैया। हाँ। और का हाल बा? ठीक बा, कहाँ जाबा? घरे। घरे जाबा? हाँ। तो बीमारी ठीक होइगी? बीमारी का ठीक होइगी? ई नाटक रहन ना? का नाटक रहन? ई नाटक रहन ना तो है। के कहे से? ना भैया। अरे देखत है कंधा तो भात होत फेर तो लिया जाती है भीतरे में। अरे बुढ़ापा बाप समान होत है। बाप समान होत है। भैया बाप समान। तू जा घरे में। हाँ? तू जा घरे। ना भैया, जिन जा। का ई भाई बात है ना दादा, तू जा, चला जा। जा तू घरे जा। अरे बाप रे। जा घरे का जाना, जा घरे। दादा कहाँ? काका। हाँ भैया। का हाल बा? भैया ठीक है। ठीक है। कहा तई ना? हाँ। हमरे तनिक प्रेशर के तार टूट गया रहनी। हाँ। वो सही करे के रहन, कह देबा का? कह दे भैया। कैसे प्लस माइनस कैसे लागत है? सब मालूम बा। एकदम हमको बताई दे। भैया भुलाई गई, कापी देखत हूँ। अच्छा, वो कापी देखे वाली चीज आटे क्या? भैया बिना कापी देखे प्लस माइनस पहचान ना पाई। ये देख लेना, कहाँ पर कापी देख ले। भैया कापी घरे बा। कैसे आ रही है तो करो जोड़े। भैया भुलाई गए। कैसे भुलाई गए? सब भैया भुलवाई दिया तू। कैसे भुलवाई दे? हाँ। भैया भुलाई। अबे का तेरा कापी देखे, कापी ले आओ तो देख लेता फिर। जाते घर कापी लेके आ भाई। कहाँ घर है? ऐसे कैसे चला जा? हाँ। आज के बाद आऊबा हमरे दुआरे। भैया, हाँ। वो प्लस माइनस करे आओ। प्लस माइनस करे आऊबा? जोड़ा यहाँ तार और। जब बुलाओ तब आऊबा ना? हाँ भैया। उस तरह आऊबा? ना। अब छेड़े छाड़े नहीं होबे क्योंकि? भैया कहाँ छेड़े? ना छेड़े? ना। अब भाई कहाँ जात रहे? भैया प्लस माइनस। चलो जो। अरे भाई रे। आज के बाद दिखावा नहीं हमरे घर। आए भाई रे, भैया, भैया, जाते भैया। जाता ना? हाँ। आज के बाद आया, आया, हाँ। हमरे बगैर रहे आया जिन, हम रहब तबही आया। हाँ भैया। ना जानता है ना? हाँ। गाड़ी को काट ले थी। भैया, नहीं, नहीं आओ भैया। हाँ। नहीं आओ। निकल ला। भैया, नमस्ते। ना, नमस्ते। निकल ला, निकल ला। आज के बाद आया तो तोहार हम खबर ले, टेंशन काहे लेता है? एनहु रुका है तो एनहु भीतर जाके एनहु बताई थी वहीं हम।